बुढ़ापा ना हमसे बनवावत है। नैहरे में रहत रहे सुकून से, आपन घूमत टहरत रहे, चाउमीन चाट खात रहे। हियाँ जब से आए है तब से उहै झुरान सकपहिता, उहै झुरान दाल। नपोरा मदारा हमसे रोज सब जने कराए रहत है। एनहू के जहाँ बहिन बिटिया जाए, ऐसे नमरे जैसे हमका रोआवत है, एनहू के रोए। एनहू के एक बिटिया है, देखी कहाँ है ना, बहुत इनका ऐसे रखत है। चलिए अब घरे चाहे ना अपन ढपना बनाओ, चाहे ढपनी। सूरज। हाँ काका। आज तू अस्पताल गया था, क्या हुआ उधर? अस्पताल तो गए रहे काका, का बताई? का बताई, बताओ फिर थोड़ा समय में, नहीं तो मामा मारेगा। मामा जिन मरवाए, बतावत ही। काका, जौन है आजकल के मेहररुए हैं ना, हाँ। उनके अलगे कहानी की जाती है। का हुआ? अरे का हुआ, आज हम गए थे जब अस्पताल, हाँ। वहीं देखे हैं, ऐसे गड़िया बैठे मार लगावत परी रही हैं। का लगा रही थी? लिपस्टिक। अस्पताल में? अस्पताल में। अरे यार, मेहरारू अस्पताल में लिपस्टिक लगाएगी, हाँ। तो जो वहाँ मरीज लेटे हुए हैं, वो तो ठीक है, उनके साथ जो खड़े रहेंगे, वो साले पहले बीमार हो जाएंगे। ई का है काका? मेहरारू थी, मेहरारू थी। हटो मत, पागल। मेहरारू थी, हटोगे मार देंगे। अच्छा, नहीं। हाँ, मेहरारू थी, मेहरारू। हमें बता, मैं ले, हाँ, हटो, अबे पर जा रे पागल साला, अब तक तुझसे बात नहीं करेंगे। हम तुमका जानते रहे, ये तरह का, एक आदमी महकबे भाई, जान जान के। बाबू पता नहीं का ला रहे हैं, लवा रंग। अरे पहुँचता नहीं है, ला भौजी बुला, भौजी हो, ए भौजी। का बा रे अल्लाह कहा? बाबू पता नहीं का ला रहे हैं, तई हमका ऊपर कर दे, तू एक रख दी। अहा एकदम पगलन थे का अलावा हम आई थे दिए का? नहीं तू रख, कह दे, हम ना दे, मैं तू लाई ले। ये बन अलावा हम धे देते हैं। नहीं, हमका ऊपर कर दे। ये कहत है ना हम लाओ धे देते ही। नहीं, हम ना दे। कहीं जा गाड़ू। अरे, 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 गिरा दे तो, अरे। हैजा गाड़ू, पूरा लोटवा गिरा दे बाबू, ये तो गलत जौको करी है। गिराऊ तू कि हम गिराए हैं? भौजी, आज बहुत नीक लागत है। सही मा? हाँ। देवर हो, देवर हो, देवर हो, दाबा न मोर करी हैया, देवर। सबने कहा हाथ है बहरे आको? आई गई हैजा गाड़ा, हमरे जो काला करे है। दादा जी, हम आवत हैं, हाँ। देखत आया, पिलवाए के गए हैं भाई, वो खाए पसरी वही है, सारा दिन खाए ले, सोवत रहे, कौनो काम एका नहीं ना भाई, ये तो कहिए कि आज स्वामी हम इतना ई काम करे, ऊ काम करे। बस दूसरा का भा? का भा का? तोहरा दीदी के सहूर देख ले, देखा का हुआ, लिपट गए हैं, एकदम नाश्ता रहे हैं। कहिए मार हम पहलिन करत रहे थे सारा दिन, परेशानी रहे थे, थके रहे थे। हम का करें? तू बता दे। का भा स्वामी? का भा का? ई बताओ, तोहरे माई बाप कुछ सहूर हो सिखाए हैं कि बस वैसने भेज दिए हैं तोका? स्वामी हमका लीले के सहूर सिखाए हैं, नाचे के सहूर सिखाए हैं, घूमे के सहूर सिखाए हैं, और कौन सहूर सिखाए कहत हा स्वामी? अरे कुछ घर के टहली करे के सहूर सिखाए हैं, बनो खानो पीना पकावे बनवे कुछ सिखाए हैं, घर का झाड़ू पोछा कुछ आहे कुल सहूर? पका पका लीलावत तो वही तब तो वहाँ हाथी हो गई, यहाँ नहीं देखे रहे झुराई के टांग घस रहा है। आए तोरन खवाए था मोटा के राठा भवे। का गलती है हमसे, यही बताओ बस, हमसे ज्यादा चरचरा दिन मुड़े पाई के। चरचरात ही। गलतियाँ तो है, तू नहीं यार, ये नाश करिए। हम तो एक सही बनाए रहे, आए होए कुकुर उकुर लात मार के चला गा होए। हाँ, कुकुरन के इतना फुर्सत नहीं है। तू हैजा गाड़ू आई जा तब से। ई का वारे सीख ले यार? चाटी पहले साथे घूम। वह अल्लू अर्जुन को पिक्चर देख ले यार, पुष्पा 2। तब से, हाँ, तू ये करबे करते। अब ये का देखा, ये स्टाइल देखा और सारा दिन मोबाइल में जौन है, वह पहाड़पुर नाइट शो पे कॉमेडी देखा। हाँ जीजा, हम ई खातिर देखी थे जौन। 5 बजे संझा के लॉन्च होत है डेली। हाँ। हाँ। संझा की? हाँ, का, बहुत चैनल सब्सक्राइब कर, बहुत मजा आवत है। ये जीजा, हम ई खातिर जल्दी सोई के। ए महारानी। का भा? का हियाँ खड़ी होके सुनत हिया? चला, चला, कौनो काम देखा घर। जहाँ जितना काम कर दे, तहाँ गाँड़ मुँह टेढ़े रहत है। निकल ले, जा। भाई, बहनू भाई के जौन किर्र किर्र निकला था ना, जौनन दिन निरहू खोपड़ी सनकी, वही दिन बाबू से कहा कि जने को किर्र किर्र निकरवाइन देवे का जानू ले आए। मेहमान जाने। हाँ भैया। औरतन के, हाँ भैया। औरतन के कहानी एक अजीब ही है, मनबे का? हाँ भैया, एक हम मानब। वो चाहे जितना करें, चाहे जितना वो कह डावें, उनके कौनो गिनती नहीं। ये तो भैया बात सही कहा था। सही कहा था ही ना? एकदम सही कहा था। हाँ, एक ठोर, अरे एक ठोर हमरे आई है। अरे ओके, एक ठोरे के हम पड़ोसी के अपने देखे रहे हैं। क्या इतनी ओके पतवा काम करत रही, इतनी काम करत रही कि कुछ पूछा जे। हमार तो है कि महारानी की तरह पप्पा फुलाए बैठी है, कौनो काम का नहीं है। अरे भैया, का करबे, आजकल के उहे जमानवे चलता है। तो अगर कहा कि एकदम बढ़िया हमका मिल जाए ना, तो पहले 24 घंटा लगी रहा, काम करत रहा था, एक काम छूटत नहीं, दूसरा काम लगा ही रहा था। यही समझ लो कि एको दिन बैठत नहीं। हाँ, हाँ, देखत ही सब पहाड़ उल्टत यह है भैया वो। भैया, हम जितना देखत है, वो तो भाई उल्टत यह है। अब नहीं उल्टत यह है, वो का तोहका दिखा दो, नहीं उल्टत यह है। अरे यार, काम कीन जात है। ऐसे हमरो औरत रही ही, कितना काम करत रही ही, इनका महारानी के देखी तहाँ तो बस हियाँ छुछुआत हियाँ, हुआँ छुछुआत हियाँ, ये काम कर लेंगे उनके बराबर। क्या बात इनका करता है दूसर जन्म लेके पड़े भैया, तब जाए के ये वह तरह काम, तबो न वह तरह काम कर पाई। अरे तो अब का, वो पहले के सब थोड़ी काम कर पाई है, तो वो एको जन न कर पाई है। हमारी नहीं, चाहे जो मेहरारू रही है, तोरे पतोहिया नहीं, सब पतोहिया की बात करते ही। अरे यार, तू बताओ, बताई, पड़ोसी पतवा हमरे मारे है, एक कहती हुआ, कहती हुई जात है, तुहार हुआ बतावत है। अरे तो 100 में 8 हुई है, बाकी और केहू नहीं बाटी। हमरो घर में है एक जनी, जानता है? हमहू झेलत ही। कहा, एक काम करेगा, कहीं जाएगा अपन कह ले, हमका नहीं करेगी है, ठीक है? ढेर के हमका आर्डर दिन देवा करा, समझा? अब तोहार भाई, तोहार पतोहिया रही से कि तोहरे पड़ोसी पतोहिया, यह काम काजी, तो 100 में एक यहाँ, बाकी 99 वह हालिया है। का करबे? अरे, का बताई, चला ठीक है, अब जैसे है, बैपरे के पड़बे करे भैया, चाहे सीधे बैपरी, चाहे टेढ़े। भैया, बात वह है, बैपरे के परे, चाहे सीधे, वह जौन कहा, वह बात एकदम सही कहा था। ठीक है। अब तो वह करे के पड़े भैया। चला भैया, वो चली जाए। अब खीर जिन निपोरिया बता दिया, तहे नहीं धई देब भैया एक आठ ठोर हम। अच्छा भैया, हम जाते हैं, ठीक हाँ, है। जा तोका रेंगे के है, या तू रेंगा, हमका रेंगे नहीं जाए। हाँ, तू हमका रेंगावत है ना, बताओ, अरे। चला। हम चली तो बताई, हमरे भौजी का रोज बाबू बुराई करत रहती। इनका बाप बेटवा के चाहे जितना काम करके दे द्या, मगर इन सबे कौनो काम के मतलब समझते नहीं। कहूँ कहिए समझना है, तो कह दे बाबू, सबको ए भौजी। रसोइया चप्पलिया ले चला आया, हाँ? अच्छा, जाते ही उतार के आवा। यहाँ पहले चली आवत है। भौजी, अरे बारे बाबू बुराई करत रहे। करते नहीं, देखित का उचाल लेत है। कौन तो बुराई करे हमरे लागी ना है, तू का जानता है अभी? अरे भौजी, हम तो बाटे अबे, जिंदा ता देवर। तू देवर तो हमार हबे, हम अगर तू कहबे, तू नान भरे खबे आहा। जौन कहबू ओका लाऊ। अच्छा, तू लौबे करबे हमका ना? हाँ। तो हमका एक ही चुम्मा पकड़ के ले आए, बताई थे। अरे, अरे, ई आई जा गाड़ा, हमरे चुम्मा पीछे हट, आई जा गाड़े ही ऐसे। भौजी दे दे। तोरे सुनान नहीं है, हट जा हियाँ से कहत ही ना। भौजी दे दे, भौजी। तोरे भैया के मारा गोली, मैं तोहू के मारा गोली, हियाँ से निकरू ले आप तू, दिमाग को जिन खराब करा। अरे! अब जा हियाँ से, नहीं तो का, तो ए, संजनवा कहाँ है? का बता, आज ले लिए। कहाँ भवा? का कर दिया? भीतरवा में चला आवा। भीतरवा में चला आवा। यहू सबका सुनात, सुनात नाही। कामे करत अब। अरे, तू चूल्हा सइती दिया है? का करी? कहाँ जुतवा पहिन के चला आया है रसोइया में? बाबू खाना ना खाइए, पहले जाके पैर उतार के आओ, बताई तोका। रसोइया में लीले चला आवत, तोका सबका कुछ सुधात नाही, घर दुआर पछवार। पोता तो है। पहले के उतार के आओ तो हमसे बात करेंगे, तोसे बात ना करबे। बाबू ना खाइए। हाँ, इनका सब तक कोनो कुछ बहाना ही, कोनो चीज ही। भौजी, तुम हो राजा। भैया तो आवत है, भैया तो आवत है, क्या? का वाला होता है? अरे, वो कहत रहे कि भौजी तई जल्दी खनवा बनाए, अरे, खनवा बनाए ले या परोसा, हम आवत है खाए नहीं है। का बना है? अरे, वो है कि सगपैता भात बनाए ही आज। इन्हीं के पाए है खेतन बथुई। ठीक है। उचार उचार तोरे बउआ तो लावत है ना, हमका काहे आँख देखावत है? आँख हमका देखाउबे जिन करे है। जौने दिन रोहित देख लेइहे ना। कौन रोहित? नहीं, नहीं, पहाड़पुर कॉमेडी शो पर कैमरा चलावत है। कैसे उनका तू जानत है? हम सब को जानित है। जौने दिन देख लेइहे ना, वही दिन तोका कायदे से नौको करिहे, जौन है खेतन जा, जा, उनका गोहूँ कचरा किया है। अरे माई रे, कैसे? जल्दी एका सइती ले आवा, काम है। ए भाई, जा गाड़े हमका 24 ठी काम है बताए रहत हैं, बैठत नाती। कहानी का करे भरी। इनका सबका कौनो काम है, वो नहीं। चलिए हम दूसरा काम देखी, इनका सब छोड़। हमके काम आपको जल्दी आइए। का भा रे? अरे भाई, चुम्मा नहीं देतिया। धत्ता। चुप। चुप। ऐसे कप्पा काका मिला रहे तो हमका हंसावत रहे, ऐसे तू हंसा था। भाग नहीं, भाग। भाई लोग। का भरे चिरकुटवा? पगला नहीं है रे? ये सारे एकदम पगला गया है एकदम। का देख के आए, हाँ? हमरे भैया जय गदेल हैं, सब सारे वैसे न हैं। कौनो 21 नहीं है, सब उन्नीसे रह गए जो ना है। भौजी चुम्मा। हाँ, हाँ। अब मेहरारू कहानी तो अलगे है, सब मेहरारू सब अलगे कहानी चुगत है आज के समय में। क्या कहानी? चल। चली यार, लाइक खटोला हुई, मड़हम बिछाए के हुई, जब खाना बन जाए, खुदे बोलाई। का भरे? ज्यादा पगला अब सारे बाहर के खटोला बड़ा भाई गुरु का बे। तू अपन बात हमारा। देख, आज पगला हंस गा है एकदम से। ये तमाचा मारा सारे भाई। तुम्हारा भाई हम चलते हैं, ठीक है? अरे, अरे, आओ, नहीं, नहीं, तो तुम्हारा अपन भाई, नहीं। नहीं, हम ना, हम चलते हैं। चल, चल, चल। दुल्हन, ए दुल्हन। हाँ बाबूजी। अरे, उ चिरकुटवा से कुछ पठाए रहे भैया। हाँ, तो का भा? अरे, कहाँ है लघु? अरे, ओका तो ला रहेन, यही सिकौलू अब धरत रहेन है, हियाँ गिराए देहेन है। अरे, तू दाना खात हू कि नाही भैया? माटी खात हू? लाई के रोज सब पैसा ली लावत हा हमका। तो हम तोहका ताकत नहीं होता, हमरे सब तो ताकत बनी है, तोहरे ताकत नहीं बनती है वो भाई। हमका तो रोज ताकत बना चाउमीन चाट खाए के। चाउमीन चाट खाए के बनत है, इनके बतावे चली आए हैं। अब हमसे ज्यादा कचर कचर करबो जिन करा तो बताऊ देत ही। तोहार पकड़ के ढोंढ़ा भाई हम दे लाग पटापट का जान ले। तोहरी इतनी मजाल, तू हमका समझना के ऊपर हाथ उठाऊ क्या? कहा देख लेब हम। तो हमका जानते नहीं अबे। अबे तू हमका जानता नहीं। अब भाई जानब करे रे, एका जान ले हो फिर। ज्यादा टिपे टिपे करबू तो। उ साला तोहका का जनी का तोहार बाप सिखाए के पठाई थी। कंधा टूट गवा बाटे, मगर दम अबे बहुत पूरी बची बाटे। बताओ, बता तू हमसे। ए, इनका यही तमीज है, इनके बोले के ढंग नहीं ना। ज्यादा बाबूजी हमसे बकर बकर करबो जिन करा। हम कहे तोहरे इतनी शक्ति नहीं रही कि ओकर ढंग से रखा तू। जब चिरकुटवा तोरे ना सहूर आए, जब तोहार बेटवा होई, तो हमरे केतने सहूर होई, दूसरी बिटिया आई तो। ऊ गदेला ऊ का करे? हाँ, गदेला, हाँ, गदेला, तू बताओ, बता, गदेला। गदेला का करे? हाँ। तू इतनी बड़ी होइ गई है, तोहका जो तोहरे नहीं समझ में आवत है, तो ओकरे का समझ में आवे? भौजी, भौजी। देखा था? भौजी। ई का बा रे? ई? पगलाइ गा बा, ई पगलाइ। ई साला। एका भा का बा रे? का भौजी? ए, ए, छोड़ दे चुपचाप। काहे के छोटे छोटे पकड़े हो कैसे? अब ज्यादा दिमाग ना खराब करा, ठीक है? और तई के अब ढंग से रहबा करा, समझू कि नहीं? नहीं, अब तो ढंग से ना रह, तो जो करे, वो ना रहबू तो बहिया देबे हियाँ से, समझू कि नहीं? पगला के नहीं लाया बहिया देबे, बियाह कइके लाया, हबे के लाया। होश में होइ जाए, वो भाई पी के अउबू। वो होश में हो जाए। लड़ लेबे मुकदमा हम। अब ये है कैसे लड़, केकरे भरोसे कूदत जात? हाँ, वहाँ चिल्लाए लागा। अरे मेरहू, ये अब हम वहीं आवत है। हम एक लोटा में इनका पठाए रहे, हम कहे, "भैया, एका ले जाए के रख दे, अब वहीं आओ तो खाबे।" इनके इतनी शक्ति नहीं ना कि लोटा, अरे चुप रहो, लोटा में रख दे। गिर गवा तो गिर गवा, काहे नहीं का अलला था, सब जने हुआ, हम हुआ माढ़ा में पहुना रहे, हुआ भागा चला आवा, भाई, का जानी कहाँ से नहीं, हम एक लोटा दूध धरे रहे। बहुत मुंह बंद कर। तो अपने बाप से कह दो, अगर हमसे कचकचा जितना हम कहे उतना सुन। चल, तो हुआ, आपका काम कर, चल बाबू, हम, चल। बहुत ज्यादा होत गया है। बहुत ज्यादा नहीं, कोनो दिन पाँव टोका निपोरिन देब।